मटकी, अरे हे मटकी, अरे हे मटकी, कहाँ गए रे? अरे मोरी मैया, यस बढ़िया नींद लागी रही कि का बताई। त बुढ़िया का जनी कहाँ से आइके फाटी परत गोहरावै लागत है। ए बुढ़िया के मारा सोवही का नाई मिलत है। मटकी, अरे ए मटकी! अरे का वाय अम्मा, का वाय? चिल्लाती है कब से? मटकनौ नहीं के गदई हौ, कब से चिल्लाती है, आ तब त नाई बोलती है कवा खार। अरे नाही अम्मा, उ खानवा वनवा खाए के वाला रहेउ ना, त बड़ी जोर नींद आइ गई रही, सोइ गए रहेउ है, त सुनेउ नाई गोहरावत रही तू, तभै नाई बोलेउ है। हाँ, हाँ, मटकनौ नहीं के गदई हौ, तोहका तो बस इहै बाटे, खाए लिया एक थरिया, आ ओकरे बाद वलर के सोवा, और का करे के बाई तोहका? तोहरे सज्जनी का और कौनो टहल समझ में आवत है? राम दे कहती है बहिनी, इनके सबकी किनाए रहे हुए हम, तो दुपहरिया में वलरती नाई रहे हुए, और नाको छिन बैठी। ए बहिनी, टहली रहे तो टहली करी खेती बाड़ी के, अब नाही तो दुपहरिया में बैठ के सिकहुला, मौनी, बियना, बीन डारती रहे हुए, बढ़िया बढ़िया डिजाइन के। आ यही सब जनी यहाँ तीनों जनी, त बस बनई खाए लइहैं, अब ओकरे बाद परी जइहैं। 10 बजे से वलरी रहिहैं, आ उठिहैं जाए के संझा के 5 बजे सोई के। जानी बहिनी, सगर दिन यही सब सोवे और सगर रात सोवे। कौनो टहली नाई करे का मन कहत यलहनाई तीनों मिली के। देखत यहाँ बहिनी, बुढ़ंचौ यस कहत यहाँ, जैसे जनाई परत बा कि यनही कुली टहलिया करत ही घर आके। हमरे सब सिरे पर सोई थी और कौनो टहली बूत करी त ना, यनही बूढ़ा के अकेले करत ही कुली। अब यही खड़ी है के गुब्बारा यस मुँह ना फुलाए रहा। कहाँ है उनके दुई जनी महारानी जी? बलाए लिया वनहु दुइनो जनी का, अब खेते में पहुँचा तुरंत, और जाए के धान बैठावत जा। सोवे के छुट्टी नाई नहीं है। हे लखा अम्मा, हम केहू बलाउब बलाउब ना, जानिउ कि नाई? अबे वनका कहबे, तो वही ना कुना सकड़ी है, आ वनका कहबे, तो वही मुँह बनाई है। तू ही बलाई लिया, हम जाती है आपन संती बैठाए, आउ आपन हिस्सा, आ चाहे केहू बैठावे, चाहे ना बैठावे। लाला की, ए लाला की। अरे मोरी माई हो। का जनी का वाई बहिनी, दुपहरिया में बूढ़ा मारी आफत मचाए हैं, सोवही नाई देती। अरे ए लाला का बता रे काटो। जागी जा, अब जागी जा, सुबियर होई गा बाटे, घाम खुला बा, सहूर सीख लिया। अरे का वाई अम्मा, का वाई? केथु ता गोहरावत यहाँ? आ गोहरावत है, चला बनाए है बरहा व्यंजन, चल के तीनों जनी बैठ के हुरा, और का करे बलावती है? आ तू दखिना हव तू, वही दुई मंजिला पर चढ़ी के, वहीं से घुंघटा काढ़े ताके खड़ी होई के। तुहका अलगे से कहे के परे, अलगे से सूचना दिए के परे तुहका। कब से हम नर्री फारी फारी चिल्लाती हई, तुहका नाई सुनाई पड़त बा ये बहिन। अरे बूढ़ा, मरी जाती तुहसे छुट्टी मिलत, एकदम मारे हाथी मचाए हा बुढ़िया। जब देखा तब है चाव चाव, जब देखा तब है काव काव। एक्को मिनट नाई शांति रहाई देत घर माई बुढ़िया। टाई टाई टुर्र टोई पोई लगाए रहत है 24 घंटा। राम धे कहती है बहिनी, यह बुढ़िया से हम एकदम अकताई गए है, अकताई। अरे उतरी आवा महारानी, उतरी आवा दुमहला से, उतरी आवा। अरे आवती है बूढ़ा, आवती है। का एक लगवे फाटी परी, कूदी जाई यहीं से। का आए बूढ़ा, केथु ताय आए, मारी एकदम आंधी बवंडर भई आहा। हे देखा बहिनी, हे इनके देखा दखिना हा भतार काटव के। मारी एकदम बरूद भई है, बरूद। देखती है कैसे बोलती है। कल्ले में तीनों जनी निकल लिया और खेते में पहुंचा चली के, और धान बैठाई डरावा कुली आज। दुई दिन से जरई उखाड़ी के धरी बाटे, झुराती बाटे। चली के बैठावा धान। खेतवा बनी गा अम्मा, खेतवा बनी गा। मटकनौ गदई हौ नहीं के, खेतवा बन नाई गा तब फिर का? अरे नाही, नाही, तोहरे तीनों जनी की नाई हम वलर के सोवती है दुपहरिया भई। खेतवा बन नाई गा। भिनौखवे गयो, मंगरुआ के बलाई के लइके आयो, मंगरुआ खेत जोतिस, अब गयो सुखवा के लइके आयो बलाई के अपने बैला से खेत हंगाइस। अब वही खेते में हेंगुआवत, हेंगुआवत हमारी एकदम करिहाउँ दोना होई गए। आ ये तीनों जनी वलरी वलरी सोवती हैं, दुपहरिया मनावती हैं। अबहीं कहती हैं खेतवा बनी गा अम्मा। बुढ़ंचौ ई नाई कहती कि दु चार ठो मनई कइली मजूरी पे बैठुआइली। अब हमरे सब चली वही घामे में मरी बैठाई, इहो नाई कि दुई चार बिस्सा हुए, एक आध बीघा हुए, 15 बीघा ले खेत बाई, का जनी कहाँ ले बैठाउब हमरे तीनों जनी मर मर के। अब का बाय रे, तोहने दुनो मारे फुसफुसाहट करे यहाँ, काहे जाते नाई खेतवा? का दुपहरिया होई जाए तो बैठउबू धनवा? जाती है बूढ़ा, जाती है। चला ललका जीजी चला, नाही ते बुढ़िया कौं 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 लगाए रहे। हाँ चलो दखिनही चलो, चला बड़की जीजी चला, तू चला। मोटकी, ए मोटकी, ए मोटकी। हाँ अम्मा, हाँ, का बाय अम्मा, का बाय? आ जरई यही बरहन धरी बाय उखाड़ी के, तीनों जनी एक एक बोझ लई लिहु जरई, जरई लइके चला खेते मा। अब्बा हम आवत है चटकिलिया अटकिलिया के बलाई के लइके, जाई देखी तो मिले तो बैठुआई लिए, तंची उतैली होई जाए। अच्छा ठीक बाय अम्मा, ठीक बाय। हाँ बहिनी, आज हमरे बैठत बाय धान। अबहीं कुहे खेत वेत बनवाए के फिर करवाए के आवत है। तो कहे आपन जाए तीनों जनी बैठुआई लिए, और दो चार मनई के है गाँव के। आ बैठ जाए एक सदी भले रहे बहिनी, तब की बाढ़ बइया आई गई रही, एक धान मिला नाई रहा, सब नाश होई गया रहा। अही ताई अब की सोचत है एक सदी बैठाए दी बहिनी, के जान मिलिन जाए, अब की बचिन जाए। अहे भैया बहिनी दीदी लोग, तोहरे सबके धान वान बैठिया कि नाई अबहीं? कमेंटवा कइके बतावत जाया। आ वीडियो पूरी पूरी देखत जाया, हाँ, नहीं तो वीडियो आधी छोड़ के भाग जात जा। वीडियो तो अगवा और मजेदार बाय, बस देखे रहा। अरे जाई बहिनी, परेशान रहे लागे हम यही मोटापा से, आ नाही त हमरे के सधाने के बैठवैया केहू रहा नाई। जानियो बहिनी, यही गाँव भरे में केहू नाई रहा कि जे हमरे केतना धान बैठाई लिए। आ बड़की जिज्जी रहें त नाई हमहू केहू से पाछे धान के बैठुआई मा। मुला इहे दू चार साल से रहै लागे बम्बई, तब आदत यही में छूट गई। जानियो बड़की जिज्जी त नाई सही दिया तब तना, नाही त हमहू केहू से कम नाई रहें। ए दखिनहा भौजी, ले आई बेलनिया और ले आई जरैया? अरे नाही सुखे भैया, अबही बाय तो जरैया, का करबा लाई के ही घामा में झुराबै करे। तो ठीक बाय भौजी, ठीक बाय, बैठावा हाली हाल। हे बड़की जिज्जी, धान बैठावत इहा तो वैसे सूने सराय बैठबू। तंची कजरी फजरी एकाध ठी गौती नाही बड़की जिज्जी, कुछ नीक लागे मन मनसाए हुए। अरे हाँ हो बड़की जिज्जी, ललकी सही कहती बा, एकाध ठी कजरी वजरी गौती नाही बड़की जिज्जी। अरे काहे नाय हो चटकीला बहिनी, यह कहाई का कौना? लिया सुना, हम शुरू करत हई, तोहरा सब जनी पुरवावा। हाँ, हाँ, बड़की जिज्जी शुरू करा। हरे रामा भीगत मोरी चुनरिया बदरिया बरसे रे हारी। हरे रामा भीगत मोरी चुनरिया बदरिया बरसे रे हारी। बदरिया बरसे रे हारी, बदरिया बरसे रे हारी। हरे रामा भीगत मोरी चुनरिया, बदरिया।